नवाब साहेब, ए नवाब साहेब, रुका। क्या बोलती? अरे हम कहती तनी धीरे धीरे चला, है ना, ले तो चड्ढिन गिर परी। अभी हम जहाँ जाती वो कितना दूर होती? 3 किलोमीटर। तुम यार 10 किलोमीटर से बोलती कि थोड़ी दूर होती, थोड़ी दूर होती, अब बोल रही हो कि 3 किलोमीटर होती। ज्यादा बोलबे ना तो यहीं रोक के उतार देबे, ओकरे बाद आए लोमड़ी सोमड़ी खाए ले, समझ में आई जे तोहरे। ये हबीबी, तू कैसा आदमी होती? हम तुम्हारे इंडिया में घूमने आती, तू हमको डरवाती। ये खड़खड़िया को जरा साइड लेती। का बोले? खड़खड़िया। खड़खड़िया ना बाटे। हमारे सऊदी में इसको खड़खड़िया बोलती है, रोकती। हम जरा टॉयलेट जाती। टॉयलेट? हाँ। हियाँ बहुत बड़ा बड़ा सियार रहत हैं। क्या बोलती? सियार, शेर, बाघ सब रहत हैं। तो यार मेरे को जोर से लगी। अरे यार, दाबे रहा कुछ देर यार, पहुँचे वाला ही। नहीं हो पाती यार। तो जा फिर। तुम भी साथ में चलती? हम ना जाबे। अरे चलती, पैसा मैं आपको देती। अरे तोहरे लैट्रिन करावे बिना हम पैसा हियाँ लेबे? तो नौकर लाग ही। बड़ी जोर से लगती। यार जा कइ के आवा, अगर आवे तो ना फिर उतरा ही ठाए समझाई। यहाँ तो बहुत शेर होती। शेर होत हन, बाघ होत हन, सब कुछ होत हन, बहुत घना जंगल है। चलती। दिमाग चाट के रख दे है यार। अब बैठा रहा अब शांत से। ओ नंदू। जी मालिक। यहाँ आओ तो। बोला मालिक। दुबई से हमारा दोस्त आवत है यार, वे पहुँचे ना ने, तनी फोन लगाओ तो। ठीक है मालिक, लगाओ तो। मेरे से ये सब नहीं होती। अरे यार, ठेला थोड़ी दूर और है बस। अरे मैं थक जाती, अब ना बैठ जाती, हमसे ठेलवाती। अरे यार, अब खराब हो गया, का करी अब? अरे खराब होती तो का हमसे तुम ठेलवाती? अरे ठेला थोड़ी दूर और है बस, ठेला, ठेला। ये हबीबी, ये कैसे होती? ई नंदू कहे फोन लगाए, कहाँ चला जात? ओ नंदू! कहो नंदू, तोका हम फोन लगाए कहे, हियाँ का करता है तू? मालिक, फोन मत लगाओ तो ही। एकदम पागल है का? हैं? तोहका हम एसरा फोन लगावे कहे है, नंबर डायल करे कहे है? मालिक, नंबर के नाम ना लिहा हा पहले। यार, हाँ, एकदम पागल है, तोहका हम फालतू काम पे रख ली नहीं। हम जाने जैसे और सब लगाए रहे फुलवा उलवा ना, ऐसे फोनवा लागत हो जाए, लगाए दी। हाँ, लगाए दी, लाग जाए। ई तो तोरे बाप के मुँह देखे, नहीं तो मार के खेद दी थे। तो का करे, हियाँ ना लगाई, फिर का उखाड़ ली? अरे, ओकर धरा यार, तू फोनवा पे। कहे दुबई से हमार दोस्त आवत, अबे घरे ना पहुँचा है। वह जा देखा यार ओका, रस्ता में जा देखे ओका कहाँ पहुँचा है। अच्छा, रस्तों में जाई हेरे आई उनका? हाँ, जा। चला, ठीक है। और तेज ठेला यार। अरे, मेरे को थकाई लग जाती। अगर हमको पता होती तो हम इंडिया ना आती। यहाँ मेहमान का कैसे स्वागत किया जाता है, पता भी नहीं होती। और तेज। तुम ये तेज तेज क्या लगा रखी है, हाँ? अरे हमार कहे के मतलब एका खूब तेज से ठेला। अरे मैं थक जाती यार चलते चलते पैदल। अरे तो का करी? अपना तो बैठ जाती। एक काम कर, हमार पैसा दे, हम जाए फिर आप चला जाए। हाँ, ले अपना पैसा। अरे तो हम एका लइके अकेले कैसे जाब? प्रतापगढ़ स्टेशन से तोका बैठा के लइके आवत ही। एक काम करा, ठेला प्रतापगढ़ हमका पहुँचाए दे तो फिर। अरे हम वहाँ तक ना जाती, हम थक जाती। अरे तो यार हम यहाँ कहाँ सुनसान जगह में जौन आटे एका ठेल के लइके जाबे? अरे तो अपना व्यवस्था तुम देखती। ए, अपना पैसा लेती। ई कावा देता हो तू हमका? ये हबीबी, हम तुमको पैसा देती। अरे तो ई तोहरे दुबई के पैसा हमारे इंडिया में नहीं चलती। और तुम्हारे इंडिया के लोग हमारे दुबई में जाके कमाती तो उसका पैसा क्या करती? अरे हमरे खिया आए के बाद ओका बदला जात है इंडियन करेंसी में। अभी तो हमारे पास यही होती। ई ना चले, पैसा दे, समझता है कि ना? हमारे पास तो सब यही होती, तो कहाँ से हम देती? अरे यार, अच्छा फंसाए देहा लाई के तू, अब एका हम कहाँ लाई जाई चेंज करावे? हमको दोस्त के घर छोड़ती, वहाँ से मैं आपको देती। अब कितना दूर है तोरे दोस्त का घर, हमका का पता? मैं तुमको गाँव न बोलती। अरे गाँव बोले है यार, अब यहाँ 1.5 किलोमीटर है। एक काम करा, ठेला, चलता ही हम। क्या यार, तू हमसे ठेलवा ठेलवा के हमको थका देती। अब देखा, ठेला ना तो हमका पैसा दे दूसर। हमारे पास यही होती। चला ठीक है यार, जा यार, आज दिने खराब आए। रास्ता इधर ही जाती। अरे यार, रास्ता इधर ही जाती नहीं, रास्ता तो यहीं रहत है, आदमी जात है। ओके। अब हम किधर को जाती? हमको कोई लेने भी नहीं आती। ओए, ऐसे क्या घूर के देखती? आप पहलवान के यहाँ जात हैं का? हाँ, हाँ, हमको पहलवान के यहाँ जाना मांगती। पहलवान हमका भेजे हैं, ले बिना आपका। पर तू तो शकल से चोर लगती। चोर न वही, हम उनके खियाँ नौकर ही। हमारा सूटकेस लेके भागती। नहीं, नहीं, लवा, हमका भेजे, हम उनके नौकर ही। तुम पहलवान के नौकर होती? हाँ, हाँ, हाँ। ऐसे कैसे नौकर होती? अरे हमारे दुबई में तो ऐसे कूड़ादान करने वाली होती। नाहीं थी, हम नौकरी पे उनके खियाँ नौकरे। लाओ समनो ले चली। ऐसे नौकर होती है? चलें। तुम आगे को चलती। कहत है दुबई वाले। क्या बोलती? ऑपरेशन भा है का? ऑपरेशन नहीं होती। तो फिर मैक्सी काहे पहने यहाँ? ये मैक्सी नहीं होती, हमारे दुबई का एड्रेस होती। हमरे खियाँ तो इतना लेडीज पहनत ही औरत। हमको नहीं पता। अरे इधर क्या देखती? तुम पागल होती क्या? नाही, हम कहे मैक्सी नाटे यार ई। अरे तुम चलती है। आवा कि चला। कहत ही? का बाटे कहा? हमरे गोड़े के बिछुआ टूट के बा, बनवा द्या। हम तो तोसी परेशान होइ गया ही। का तो तोहरे गोड़े के बिछुआ, नाक के फुल्ली, काने के झुल्ली, तुल्ली सब टूटे रहता है। तो खरीदे तो ना, उससे ज्यादा बरबरात है यार। अरे, ओसी ज्यादा तू तोड़त हू कहा। जब देखा तब तोड़े रहा। अरे पहलवान जी, ये हबीबी। अरे नवाब साहब। साइड में किसकी बीबी? अरे नवाब साहब, हमार बीबी। वाह, भाभी जी, ये हबीबी। अरे नवाब साहब, ये का करता है? हम भाभी जी को नमस्ते करती। अरे नवाब साहब, ई गाँव बाटे, हियाँ गले लगा के नमस्ते ना कीन जाए, नहीं मारब खाई जात हैं सब। हमारे दुबई में तो वैसे ही नमस्ते होती। अरे हियाँ दुबई ना बाटे ई नवाब साहब, ई गाँव बाटे। हमको ना पता होती। अंदर जा तू। ए नंदू, हाँ मालिक। पानी पिए के लावा। नवाब साहब आओ, बैठा। मालिक, एका कहाँ रखी सूटकेसवा? ए, अंदर ले जा ना, जा पानी पिए के लावा बढ़िया। मालिक। हाँ? हम बहुत बड़ा पागल हाँ का? अरे पागल है ना, पैसे वाला है। पहलवान जी, क्या बोलती? कुछ नहीं नवाब साहब। नवाब साहब, रास्ता में कौनो दिक्कत ना भा? वो खड़खड़िया वाला आने में बहुत परेशान करती। नवाब साहब, खड़खड़िया? हाँ, वो जो आवाज नहीं करती। अरे नवाब साहब, वो खड़खड़िया ना कहती, टमटम कहत हैं। हमसे वो पीछे से धक्का लगवाती। अरे नवाब साहब, तोका ना चीन्हत रहा होइहैं। ले नवाब साहब, पानी पिया। का दी नवाब साहब? क्या बोलती? पानी पी ले, नाश्ता बनत है, तब तक चला घूम आओ जाए, पर तोका गाँव दिखाई दी। इसीलिए तो हम यहाँ आती। अरे पानी पी ले तो चला घुमाए दी तोका फिर आप एरिया। और? नहीं लेती। ओहो नंदू। हाँ मालिक। पानी कैसे लागा है? इतना जूठ लगा है। तहीं देख के लावा करा। गलती होगी मालिक। एका ले जी मालिक। ले ही रहे दे ऐसे। एका बार ले जा पानी पिए, क्यों ना आया है? आओ चलो घुमाए तो नवाब साहब। नवाब साहब, तोहका हमार गाँव कैसा लाग? पहलवान जी, हमको तुम्हारा गांव बहुत अच्छा लगती, लेकिन यहाँ पे घर कैसे कैसे होती? अरे नवाब साहब, गाँव सब गरीब रहते, नहीं बोले घर ना बनवा पउते। हमको ना पता होती। चला। पहलवान जी, ये क्या होती? नवाब साहब, ई कंडी अटे, एका खाना बनत है। अच्छा। आवा। वाह, ये तो बड़ा स्वादिष्ट होती। इसको ले लेती, आज खाना इसी को बनवाती। इतना बहुत होती। अरे तू पहले ऊपरी कहाँ चोरा के जाता है मैं आए? तोका ना जना चाहिए कितनी मेहनत से मेहरारू हमारे पास आता है, साले ऊपरी चोरउबिया। अरे हमको ना जान दिए, हम दुबई के नवाब होती। अरे ढेर के नवाब ना बना, नहीं नवाबिया भाई तो पिछवाड़ा में डाल दे तोरे। बड़ा बदतमीज इंसान होती, हम तुम्हारे गांव घूमने आती। अरे चोन्हर भाई, अरे यार भैया, हमारे घरे हैं नवाब, दुबई से आए, ये का करता है नवाब साहब? अरे तोरे घरे आए हैं तो हमारे ऊपर ये चोरा ले जाइए यार। पहलवान जी, आपने बोली थी इसका खाना बनती। अरे नवाब साहब, एकर खाना ना बनते के चूल्हा में डाला जात। कहाँ डालती? अरे नवाब साहब, चूल्हा में डाला जात, खाना बनावा जात है। ये क्या होती चूल्हा? अब नवाब साहब, आज शाम की देख ले है। हम सोची कि इसको खाना बनाती खाने में। एका खावा नहीं जात। ए पहलवान भाई, लई जा इनका हियां से। ये तो छोरा बड़ा बदतमीज है, मेरे को मारती। अरे तो अब ढेर के बदतमीज बदतमीज कहबे ना तो एक्के मुँह का मारा बतीसी गुल हो जाए। इसकी दांत की दुकान होती। हाँ, हाँ, नवाब साहब, मतलब तार दांत जौन है ना, सब साफ कइ दे एकदम। चल, हम कल आती। अब नवाब साहब, चला। अब हम समझी तुम हमको कहाँ लेके आती, तू हमको गांजा पिलाने लाती। ऐसा चिलम हमारे दुबई में होती तो पूरा दुबई गांजा ठूस ठूस के पीती। अरे नहीं नवाब साहेब, ई भट्ठा क चिमनी आटे। ये कौन सा चिमनी होती? अरे, एकसी जाना धुआं ऊपर निकरे। अरे यार, हमारे दुबई में तो धुआं नीचे से निकलती है, कैसा चिमनी धुआं ऊपर से निकलती? अरे नवाब साहब, एमा ईंटा पाकत है, पक्का मकान बनत है। वाह, बनाने वालों ने कैसी क्या बनाई है यार ये। नवाब साहब। क्या बोलती? आपका हमार एरिया कैसन लाग? हाँ? एरिया हमार कैसन लाग? कैसा एरिया बोलती? अरे, मतलब देखे में अच्छा लाग? हमको बहुत अच्छा लगती। यहाँ का हमको लोकेशन देखने में बहुत अच्छा लगती है। अबे और अच्छा लोकेशन है, आगे चला। यहाँ पे जमीन मिलती तो हम भी ले लेती। अरे मिल जाए नवाब साहेब। आराम से नवाब साहेब। हम तो सोची ये चिलम होती। ना नवाब साहेब। इसको कौन बनाती? मिस्त्री और लेबर। यार, इसको कैसे बनाती? नवाब साहेब, पिछवाड़ा ऊपर गए कि मुँह नीचे गई है? ये कैसे बनाती है? अब जब कबहू बने तो ओका बोलाइ लेब, देख लेहा। इस पे चल सकती? हाँ, आवा नवाब साहेब। हमको यहाँ बहुत अच्छा लगती। कहती नवाब साहेब, जमीन देवाइ दी, आपो यहीं पे रहि जाए और बेगम को बुलाइ लेइहैं। बेगम यहाँ ना रह पाती। काहे नवाब साहेब? यहाँ पे इतना धूप होती और काली कलुंडी हो जाती। अरे नवाब साहेब, हमेशा घरे में रहिहैं, ना होइहैं काली। का हो नवाब साहेब? ये काहे से बनती? अरे नवाब साहेब, ईंटा से बना है। ओहो। पहलवान जी। हाँ नवाब। हमारे दुबई में होती, पूरा दुबई का धुआं इसी से निकलती। हाँ, हाँ। हमको अच्छा लगा। पहलवान। देखे नवाब साहेब, देख। हाँ? मालिक कहते कि दुबई में बनवाए दे ना। कहाँ? भट्ठो दुबई में बनवाए दे। हाँ यार, कहा तो ठीक है। ये क्या बोलती? कहत ही नवाब साहेब। हाँ। दुबई में कतौ जमीन देवाओ, हुआँ भट्ठा बनवा दी तो। अरे, नहीं हो सकती। काहे नवाब साहेब? हमारा दुबई पूरा गंधा जाती। अरे कुछ ना होए, सिर्फ ईंटा पाके मकान बने बस। ना, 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 हमारे दुबई में नहीं होती। चला नंदू। पहलवान जी। हाँ नवाब साहेब, बोले। हम तो कहते हैं घर को चलती। चला नवाब साहेब। तुम ये क्या करती? घास काटत ही। घास किसके काम आती? अरे, घास काट के भैंसी खियाई थे। भैंस को खिलाती हो तो भैंस क्या करती? भैंस घास खात है, दूध देत है। तुम्हारे यहाँ भैंस दूध देती है, हमारे दुबई में तो ऊँट दूध देती। अरे नवाब साहब, तू कहाँ आ गया है, रुक जात है। अरे भैया, इनका लिया आई जाए तो आधा भाषा इनके समझ में आती, आधा समझ में ना आवत है। पता ना का घास का होए, के खाए करे यहाँ ही। अरे नवाब साहब, चला तुहूँ कान के हैं। पहलवान जी, मेरे को लगती ये फसल नष्ट करती। नवाब साहब, ई फसल ना बाटे, घास आटे सब। ओ, हम समझ ना पाती। चले नवाब साहब, एक काम करा, आगे आगे तू चला अब। आंटी जी, हमको माफ कर देती। अरे, हम तोहका आंटी देखात ही? अरे, तो क्या तुम कुंवारी लगती? अरे, हम कुंवारी ना आई, लेकिन हमरे शादी के 3 साल भा, ठीक है कि नहीं? काला चश्मा लगा, इनका हम आंटी देखात ही। हमको तो नहीं लगती। अरे। चलिए, आई जा इनका भैया। चला नवाब साहब, आगे आगे तू चला अब। भौजी आधा पागल है। हाँ, कान कहाँ शहर से आए खिया दिहतिया हम घूमत हाँ ये। नवाब साहेब, ए नवाब साहेब, रुका। क्या बोलती? अरे हम कहती तनी धीरे धीरे चला, है ना, लेता चड्ढिन गिर परी। ये तुमको कहाँ मिलती? अरे वहीं गिर परा रहा, तनी धीरे चला ना, हमको लगा नारा खुल गिरा है। आ तनी कस के बांधे रहा करे नवाब साहेब। आओ जल्दी।